ना बाय का भइया केहू क पड़वा पड़िया भैंस बिकाऊ? चाचा नमस्ते। नमस्ते भइया, नमस्ते। और चाचा का हाल बाटे? ठीक है बा भइया। को चाचा, अपन भैंसिया बेचिया? भइया बढ़िया दाम मिली है, बेच देब। केतना दाम लगाए है चाचा भैंसिया के? काल ही व्यापारी आए रहेन भइया, 80,000 रुपया देत रहेन, हम 90,000 रुपया खूँटी गाड़े है, ऐसे कम में ना दे पाई। कहो चाचा, इतना महंगा बेचत बाटा, 40-45 हजार रुपया दा, हम ले ली भैंसिया। देखा भइया, 4-5 लाख रुपया क गहना में तो मेहरारू घरे ना आवत है, हम तोहे 40-45 हजार रुपया क भैंस कहाँ से दे देई? अरे चाचा, मेहरारू और भैंस की बराबरी करे चला बाटा। भइया, तू हमार भैंस ना ले पइबा, तू यहीं जा। अलख निरंजन, जय गुरु गोरखनाथ की। बाबा गोड़ रखत हई। खुश रहो बच्चा, खुश रहो। ला बच्चा, भिक्षा दे बाबा के। बाबा तनी झाड़ फूँक देता, बरक्कत ना होत हो, आगे ना बढ़ पावत हई हम। ठीक बच्चा, रुक फूकत हई। पूड़ी सब्जी के साथे खियाइब तोके खीर, और तोरे भैंस में बाटे करियवा जिन। जितना जल्दी हो सके एके अपने दुआरे से हटा दे, नहीं तो बन जाबे फकीर। ठीक हो बाबा, जवन तू कहत है उहे करब हम। आज एके हटाए के रहा भैंस। ठीक बच्चा, तब हम चलत हई। ना बा का भइया केहू क पड़वा पड़िया भैंस बिकाऊ? ए भइया, तोहईं से काम रहल है। का भाई चच्चा? भइया, काहे हमार भैंसिया खरीद लेत्या? अरे चच्चा, तोरी भैंसिया इतनी महंगी है, हम ना खरीद पइहैं। बाबा कहत रहिन भैंसी के अंदर जिन हो, एके जल्दी से हटाए दा, नहीं घर बर्बाद होइ जाई। जौने मिलत हो तौने लेके भैंस हटाए देत हई। अरे भइया, तू जितने कहत रहे उतने के ले लेने। ठीक हो चच्चा, 40,000 रुपया देबे? हाँ, लावा भइया, दा। भइया, वही बान्हल हो जा, छोड़ ला। कहो भइया, बुढ़वा के ऊपरा कवन अइसन जादू कइ देहा, हम ओका 45,000 रुपया देत रहे, हम 5,000 रुपया कम कइ देस। अरे भइया, तू जानत है ना कि जब सोझ अंगुरी से घिउ ना निकरा तो ओके टेढ़ करे के पड़ाला, और टेढ़ा अंगुरी से जब घिउ ना निकरा तो ओके पिघला के घिउ निकाले के पड़ाला। तो उहे काम हम करे हई। लावा हमार पहले कमीशन द्या। ला पकड़ा। ओहो बाबा, भैंसिया बेच दे, अब घर में कोनो परेशानी ना होई ने? नहीं बच्चा, एकदम सही रहबा तोहन लोग। तोहन लोगन हमरे साथे धोखा करे है, चलत हई अब थाने में रपट लिखवाई ला। का रे बिजलिया, इतना तैयार वैयार हो, कहाँ जात बाटे? बाबू, जात हई नौकरी खोजे। का भय? सरऊ, अपने नाप के तू चड्ढी न खोज पउता, जात है नौकरी खोजे। का बाबू, तू चाहत है हम नौकरी न पाई, हमरे लड़कन बच्चन के खर्चा जिंदगी भर तोही देखा, तोहार उमर होइए बाटे, कब टपकिया कौनो पता है न। अच्छा ठीक हो, जा अपने मन के करा तू ससुर। Good morning sir. Good morning, good morning. आप अपना डॉक्यूमेंट लेके आए हैं? जी हाँ सर। दिखाइए। आपका डॉक्यूमेंट तो सही है, लेकिन आपको ऐसे नौकरी नहीं मिलेगी, एक काम करना पड़ेगा। जी सर, बताइए, हम करने के लिए तैयार हैं, क्योंकि हमारे लिए नौकरी बहुत जरूरी है। ये लीजिए 5 रुपए की पेन, इसे 500 में बेच के दिखाइए, आपकी नौकरी पक्की। ठीक है सर, ये पेन हम सेल कर देंगे। दुनिया इतनी मूर्ख थोड़ू बाटे कि 5 रुपया के पेन 500 रुपया में लेई, और अगर हम बेचब ना तो नौकरी हाथ से हमरे चली जाई। लावा सारे खमाई, 5 रुपया अपने लगे से लगाई के उन्हें दे देत बाटी, पेनिया धै लेत बाटी, उन्हें थोड़ू पता चली कि पेनिया उन बेचेन के ना बेचेन। सर, आपने जो हमें 5 रुपए की पेन दिए थे, मैंने उसको सेल कर दिया 500 रुपए में। ये लीजिए, पैसा पकड़िए। अच्छी बात है, आपने सेल कर दिया, कल से ड्यूटी पे आ जाइएगा। ठीक है सर, लेकिन बताइए मेरा काम क्या है, मुझे करना क्या होगा? वही 5 रुपए वाली पेन रोज दिन भर में 10 ठो बेचना होगा। सर, वो हम कैसे बेचेंगे? 5 रुपए वाली पेन कैसे लेगा कोई? कैसे बेचे हो? सर, ये तो मैं अपने लगे से लगाया हूँ। धीरजा, ए धीरजा। कौन हो रे? अरे यार, मैं बाटो बिजलिया। का रे सारे, इतना रतिया का करत है? यार भाई, मोरे बहुत तेज कुल्ला लगल बाटे यार, भूतवा के डर के मारे अकेले ना जात बाटी, चलते करा लेते भाई। करो, तोरे रतिया कुल्ला करे लगला, हम ना जाबे कुल्ला करावे। चल यार भाई, करा लो यार। सही सही बताओ, ते कहाँ जात बाटे? ते हमसे हमेशा झूठ बोले ले सारे। अच्छा, सही सही बता दे तब चलबे ने? हाँ, तब चलब। हाँ, लेकिन केहू से बताए मत। नहीं, हम ना बताई। अबे जाते ही अपने सड़ुआइनिया से मिले। अरे सारे, सड़ुआइनिया से मिले जाते, शेरवानिया पहन के जाते मिले? अरे तो सारे, वो हमें शेरवानिया में देखे रही ने, तबे पसंद करे रहा है। चल ठीक हो, बिहने मुर्गा खिएबे ने? ठीक हो भाई, तोके हम मुर्गा जरूर खियाब, लेकिन केहू से बताए मत भाई, बता देते ही। हाँ, ना बताई, चल। चला। अरे धीरजा, अरे कहाँ लिया गया था इतने रतिया के? बाबू, एकरे बहुत तेज कुल्ला लगा रहा है, कुल्ला करावे लिया जात बाटी। अरे सारे, पानी वानी कुछ लेले नहीं है, पनिया कैसे छुईबा? तोहरे लोटवा में, लावा दा अपन लोटवा। अरे धीरजा, चल सारे, नहीं तो बच्चा ढियम जल्दी से कह दे भरे। जल्दी से आओ। ए धीरजा, यहीं रुक, अब हम चला जाबे। का रे सारे, अनहरा तै कैसे जाबे? चल, हम तोर मदद कर देत हई। बा सारे, ते रहा दे हमार मदद करे के, हमार रोज के अंजाद बाटे, वही भोगल काका के पेड़वा तरा आवे ले, हम जाते ही मिल लेबे। जो, अच्छा। अरे सारे, पोखरवा और कहाँ जात बाटे यार, ये ना पेड़वा। अच्छा ठीक है भाई। बाप रे! अरे करेजा, इतना बेकरार रहू हमसे मिले खातिर, हमसे पहलवे फाट परू तू। अरे तो हमें जानत है, हम के बात। अरे करेजा, हम तोहे न जानब? तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तुझे तेरी खुशबू से। अरे करेजा, तू तो बास मारत हउ, आज नहाए ना हउ का हो? साला हमरे टेंशन हो तो कहीं बिजलिया पकड़ात ना गए बाटे। एक तो बाऊ कहे बाटे जल्दी से आए, सारा इतना टाइम लगा दिए बाटे। चली देखी का करत बा। करे बिजलिया, का करत है? करे सारे धीरजा, ते ये दोगलाईपन कइ देहे ना, हम तोके कह रहे वहीं रह, ते का करे चला आए? सारे वो हमरे डर लगत रहे कहीं तू पकड़ाए ना गया, तनी अपने सड़ुआइनिया से कह दे सकलिया दिखाए दे आपन। बक सारे, त ये देख बात, ई कुल हमें ना अच्छा लागत। रुक, अच्छा कहत हई, तनी दिखा दे, यहू हमरे दोस्तों को। अरे सारे, ये तो भूत हो। करे ए, त बैठ के ये मोबाइल चलावत है, आज तोके लड़की वाले देखे आई हैं, तैयार होइयो। त तैयार होवे कि चप्पल उठा के तोके मारी ही लागे। और बतावा भैया, घरे का हाल चाल हो, जरई उरई परी हो कि ना? हाँ भैया, घरे के हाल चाल ठीक बाटे, जरई उरई डाल के आए हैं। भैया, पनिया पी लेवल जा। अरे भैया, पानी दाना होत रहत है, लड़को के बोला देख लेई, घरे के अकेल बाटी, काम धंधा ज्यादा पड़ जात है। ए भैया बिजली, ए देखत है मेहमान आए बाटेन, तनकी यहाँ आवे तो। खुश रहा बचवा। खुश रहा। अरे सारे, शेरवनिया पहिन के चला आया, बहिन तोर बियाह ना होत बाटे। बाबू, भैया के शेरवनिया हुई, उनकरे गोदरेज अलमरिया में रखा रहा, हम सोचे लावा पहिर लेई, जल्दी बियाहवा सेट हो जाई। ऐसे करे तोर बियाहवा सेट हो जाई? जब तक 1.5 मास ना करिए, जब तक हम लड़की का सब पास करब, तबे बियाहवा होई। ए, चला जल्दी जल्दी बैठा, नहीं तब बहुत तेज घाम होइए बाटे, नाना के यहाँ चलत चलत हमन लोग करिया होइ जाब। हाँ भैया। करे बिजलिया, तोहने तीनों भेवा कहाँ जात बाटा? काका, जात है हमने अपने नाना के यहाँ घूमे। करे बिजलिया, तोहने तीनों मिला के तैयार के करे बाटे? तोहन के मुँह चिलगोजर लगत है। हाँ, हमने चाहे कैसे लगी, हमने के माई तैयार करे बाटे, जाना। का धीरज, कहाँ रहा ले, देखाते ना को दा भैया? चाचा, हम अपन बिजनेस खोले बाटी, तोरे लड़कवा मतिन फ्री ना आई कि घूमब हम दिन भर। अरे भैया, कौन बिजनेस खोले है? अरे, एक दिन तू खुदे अइबे, तोहे खुदे पता चली जाई। अरे नाही, बता दे कौन बिजनेसवा खोले बाटे तैं? अरे चाचा, सेकंड हैंड शमशान घाट खरीदे ही, लेकिन देखा चाचा, तू हमार पड़ोसी बाटा, तुम्हें फ्री में जराए देब। रह दे भैया, हमें जरावे के जरूरत ना बाटे।